भाग दुई हुए। तो जैसे भाग एक मा आपन प्यार दुलार दिहो, वैसे हम आशा करित है कि हमरे यहू वीडियो मा यहाँ आपन प्यार दुलार देबो। तो आपका यह वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद। अरे एके भैया भौजी जौन है, बहुत गति करत है एके महतारी बिटियो के, एकदम नौकरानी अस राखत है, तनिको सुख नाय देते हैं, खाली कामे काम लियत है बेचारिन से। हाँ, ये काकी सही कहत ही, हमार भैया भौजी जौन है, एकदम नौकरानी अस हमें महतारी बिटियो के राखत है। जब हम सब काम करित है, तब दुई वक्त के रोटी खाए के पाइत है हम दुई जनी। अरे हे बच्चा, तू परेशान ना हुआ, हम तुहे अपन पतुआ बनाए लेके ना जाब, बिटिया बनाए लेके जाब। और रही बात तोरे माई की, तो उनके चिंता ना करो, आज के बाद तोरे माई के देख रेख हम सब करबे। अरे हे समधिन हे, अगर तू एक ठू फटी साड़ी मा यहाँ इन्हें विदा कर देबो ना, तो हम सब बहुत प्रेम से ले जाबे, तुसे कभो शिकायत ना करब। और हमें धन दौलत नाहीं चाहत रहा, काहे से भगवान के देन हमरे बहुत कुछ है, तो हमें खाली एक ठू संस्कारी पतुआ चाहत रही, जौन तोरे बिटिया महिया हमें देखाए परत है, हमार घर द्वार संभारे, हमरे परिवार के सेवा करे, बस ऐसे ज्यादा हमें कुछ नाहीं चाहिए। अरे समधिन, हमार सबके सौभाग्य है कि हमरे गरीब बिटिया के यहाँ अपनायु है, हमरे गरीब परिवार से रिश्ता जोड़िउ है। तू हम्मे बहुत नीक लागत है, हम्मे बहुत ढेर पसंद है। तो बताओ तोहार काव नाव है और तू कतना पढ़े लिखे है? हमें सब मोटका मोटका कहत है, हम ढेर पढ़े वढ़े नाय हन, हम खाली अठई पढ़े हन बस। हम अठई महिया रहन तैसे हमार बाप मर गए, हमरे सर से बाप के साया उठ गवा, भैया भौजी हमें पढ़ेबे नाय किहिन, यही से हम आगे नाय पढ़ पाएन। अरे हमें ऐसे कोनो दिक्कत नाय है, तू हमार घर द्वार संभारो, हमरे घर परिवार के सेवा किहो बस, और हमें कोनो दिक्कत नाय है। तू कतना पढ़े हो कतना नाय पढ़े हो, अगर तू पढ़ा चाहती है तो हमरे घर से तू पढ़े हो, कोनो रोक नाय है। तो भाई ठीक है, हमें रिश्ता मंजूर है। और समधिन जी तू परेशान ना हुआ, तुहे कोनो चीज के व्यवस्था करे के जरूरत नाय है, सब व्यवस्था हम कर लेबे। तू खाली खुशी खुशी अपन बिटिया विदा कर दिहो, हम जाबे अपने घरे, धूमधाम से जौन करे के होई तौन करब। ठीक है समधिन जी, अतना नीक परिवार हमार बिटिया पाए, हमें बहुत बड़ी खुशी है। हमार सबके सौभाग्य, हमरे बिटिया के भाग्य है कि यह मेर परिवार मिला। चलो समधिन जी, अब हमें सबका इजाजत दियो, हम सब जाई घरे और पंडित से दिन तारीख पूछ के बताए देबे और वही दिन तैयारी कर लियो, बियाह हो जाई। हाँ हाँ ठीक है भैया, हमें लगे फोन कर दियो और फिर आए हम इन्हें जनाई देबे। ठीक है, अब हम सब जाइत है, हमें सबका इजाजत दियो। ठीक है भैया, जाओ। हे बहिनी, तोहार बहुत बहुत धन्यवाद कि हमरे बिटिया के ताई यही मेर रिश्ता लेके आयो। हमार बिटिया पूरा जिंदगी खुश रहे, ई हमें विश्वास होइ गवा। अरे हे दीदी, जैसे तहार बिटिया हो वैसे हमार बिटिया ना हुए, और कम से कम जाए राजपाट करे, खुशी खुशी रहे, ऐसे बड़ी खुशी हमें सबका और काव मिले। अरे का हम नाय जानित है कि एकरे साथे काव काव बीतत है? तनिको चिंता ना किहो, और ना तुहे जुहावे कुछ जरूरत है। काव कहनो है सब है कि एक ठो साड़ी मा यहाँ विदा कर देबो तो हम सब खुशी खुशी लिहा जाबे। ठीक है दीदी, अब हम जाइत है। हाँ हाँ बहिनी, जाओ। अरे ये हमार माई, तोरे पेटवा के सुधिया अब के लियई रे माई। आज से बिटिया तहार पराई भई रे माई। अरे ये हमार बिटिया, माई का छोड़ के चली जाबो रे बिटिया। अब हम केकरे सहारे जीबे रे बिटिया? अरे हे दीदी हे, बस करो, अब ना रो। अतना रोए के नाय विदा करे के चाही बिटिया कहिया। और तुहे तो खुशी हुए चाही कि तहार बिटिया तानी के घरे जाती बाय। हाँ समधिन, तहार बिटिया हमरे घरे एकदम महारानी बनकर रहे, महारानी। तू तनिको चिंता ना करो, अब देर ना करो समधिन, विदा कर दियो, काहे से हमरे घरे बहुत बड़ा प्रोग्राम है, बहु भोज ठाने हैं आज हम। अरे हाँ सासू अम्मा, तू तनिको चिंता ना करो, तहार बिटिया हमरे घरे बहुत खुश रहे। चलो बहिनी, एक भतार काटो से फुर्सत मिला, एक जनी और बचिन। तो का करे खे हम्मे? यही बुढ़ंचा भतार काटो से कुल टहल करवाइबे। जाए तो दे उनके टिटिया कहिया, तब इनका हम बताइब कि कुल मजा निखारब हम। अब बनाई देबे तो खइहे थरिया भर, है नहीं तो जब ये बनइहे तब्बे खाए के पइहे। अरे ये हमार रनिया। जा हमार बिटिया, अपने घरे नीके सुखे रहा, भगवान तुम्हें हरदम खुश रखे। काहे रोत हो अम्मा, अपना परेशान होती हो और बच्चों का परेशान करती हो। चलो मोटका बहिनी, चलो, तुहैं बैठाए देई, गाड़ी तक छोड़ आई और जाओ अपने घरे खुश रहो, बस हमहू सब हम खुश हैं। अरे आओ नहीं तो का अम्मा, अन्ना से मैं का झूठा रुआवते बाटिउ? खुश रहे बस, और का चाही तुहैं? अरे ये हमार माई, नैहर के गलिया आज छूटत है माई। आज हमें अपने माई बहुत याद आवत है। हम चली आए अपने ससुरे विदा होइके, और हमरे भौजी पता नहीं काव काव करत हुए हमरे माई के साथे। अब तो हमार अम्मा दिनों रात काम करत होइहैं, वही काम में मैया खटत होइहैं। भौजी हमारा बहुत काम लेत होइहैं अम्मा से। अरे हमें तो सुख होई गवा, लेकिन हमरे माई का यहाँ वही नरक मैया रहे पड़े। काव करी कि वह हमरे ससुराल मैया आ जाए, कैसे कही हम आपन दुख? अरे मलकिन, खुशी के दिन है तो तू काहे अतना रुआवती हयू? अरे तू अतने नीके घरे आई गयू, तब्बो तू दुखी हयू। तुहें घर के जिम्मेदारी संभारे क है, अम्मा क हमरे, बप्पा क हमरे, और फिर बहिन का हमरे, सबका देखे रेखे के, सबका सेवा पानी करे के है। तो तू दुखी रहबो तो ऐसे कैसे काम चले? और ई सब दुखी हुआ छोड़ो और खुश रहो हरदम, हाँ, नाही तो। तुसे का बताई, हमरे माई के हमें बहुत याद आवत बा। काहे से आज तक हम अपने माई से कबो दूर नाई भएन, अपन माई छोड़ के हम कहूँ नाई गएन। देखो मलकिन, एक माई बाप छूटत है तो दूसर माई बाप मिलत है, और तू दुखी ना होए कताई। जब तोहार मन कहे सासू अम्मा से मिले ताई, तब तू हमसे बताई दीन किहो, और हम लइ चलब तुहें मिलवाए लावा करब। ज्यादा याद आवत हुए तो सासू अम्मा के लगे फोन कइके उन्हें यहीं बलाए लियो। जैसा हमार महतारी तहार महतारी भइन, वैसा तहार महतारी हमरो महतारी भइन। आज से हमार दुई महतारी होइ गइन। और तू चिंता ना करो, जैसे तहार माई वैसे हमार माई, हम उन्हें गैर नाई समझित। और आज से उनका हम बेटवा हन, यह जाने रहो उनका दामाद ना होई। अरे उनका बेटवा जो नालायक निखर गवा तो का होई गवा, हम तो हैं ना, हम एकदम बेटवा के तरह उनका सेवा पानी करब। अब खुश होइ जाओ मलकिन, अब काहे इतना दुखी बैठी है तू? जरूर हम अगले जनम में बहुत बड़ा पुण्य किहा रहन होए, जौने से तू हमें ये जनम में मिलो। अरे कम से कम हमरे माई का इतना ध्यान तो रखत हो, ख्याल तो करत हो, और एक हमार भाई हुए, सगा बेटवा हुई के उनके, और ई दुर्दशा करे है। चलो फिर काम में है, तुहू लाग जाओ, तोहरा मन बहल जाए, और हमहू अब जाइत है। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा। अरे हे मलकिन, देखो कतना संस्कारी पतुआ अपना सबका मिला है। सबेरन उठ के भगवान का आरती गावे लाग, धूप दीप हुए लाग अपने घर मा। यह जाने रहो मलकिन कि बहुत नीक पतुआ मिली है अपना सबका, घर का लक्ष्मी हुए लक्ष्मी। सही कहत हो मालिक, बहुत संस्कारी पतुआ मिली है अपना सबका। ये जान जाओ कि अपने घर का लक्ष्मी हुए लक्ष्मी, पतुआ ना हुए। हे माई, हे भौजी का समझा लियो, हम अब गहरी नींद में सोत रहन और सबेरे सबेरे इतना जोर जोर से आरती गावे लागी। अरे आराम से भी तो पूजा पाठ कर सकत है कि जोर जोर चिल्लाए तब सब जाने कि ये पूजा करत बाटी, पुजारिन हइन। अरे हे बिटिया हे, अपने भौजी से तुहू सिखाओ, और उतना बढ़िया संस्कार है तोहरे अंदर जाग जाए ना तो तुहू संस्कारी होइ जाबो। और अब तोहर कॉलेज पूरा हुए वाला है, तोहरो ब्याह गवन करे के बाटे, संस्कारी बनाओ। कहो बिटिया, भगवान का नाम लियत है, चाहे जोर से लिया, चाहे मजे से लिया, वो हम तोहे कोनो दिक्कत परेशानी बाटे? भगवान का नाम सुने में यहाँ तुहे दुख है? जौन 10 बजे हुआ सोवत है, वका आदत छोड़ दिया, ससुरे जाबो तो एहमेर बसर ना होए। अरे हाँ बिटिया, अपने भौजी से खाना वाना बनावे के सीख लियो। जौने दूसरे घरे जाओ तो शिकायत का मौका ना मिले कि केहू आवे शिकायत करे तहार। देखो तहार भौजी कतना नीक बाटिन। तुसे दोनों जन से तो बातें करब बेकार है अम्मा बप्पा, हाँ? जाए से हम सोइब और हमें केहू डिस्टर्ब ना किहो, हाँ? अन्ना से मैं ज्ञान बांटत हो। आज नहीं कभी बिटिया हमार सुधरे, अतना बिगड़ गई ही कि काव कही, अतना दुलार कइ डारो बुढ़ऊ यकाय कि अभी सुधरबे ना करे, जान परत बाटे, हाथन ना आए। आज अतवार है तो देखत हो पूरा दिन लागत है ई सोए हरामजादी। सासू अम्मा प्रणाम, ससुर जी प्रणाम। खुश रहो दुलहिन, जुग जुग जियो। अरे पतोहिया, तू कतनी नीक हयू, 4 बजे उठ गयू और पूजा पाठ कर डारियो हाली से और चाह बनाए के लेके चली आयु। कतना नीक संस्कार तहार माई दिहा है तुहका। अरे सासू अम्मा, घर के दुलहिन बहुरिया के तो यह धर्म होत है कि टेम से उठ जावा करे और अपने घर के परिवारन के यहाँ खुश से रखे, टाइम से चाय नाश्ता दे दिन करा करे, खाना पानी दे दिन करा करे। यह तो एक ठो लक्ष्मी का धर्म होत है। हमार माई हरदम हमसे यह कहे कि नहाए धोए के पूजा पाठ करके तब वही लगे रसोईया में जाए चाही, तब लक्ष्मी आवत है, तब खुश होती तोहरे घर पर लक्ष्मी। और जो ढंग से ना रहबो, साफ सफाई ना करबो, नहाबो धोबो ना और चली जाबो भीतर में यहाँ, तो लक्ष्मी नाराज होइ जइहैं। हे दुलहिन, अब जाओ तू चाय पानी पी लियो और हमरे बेटवा के यहाँ दे दो, अंगनुआ के यहाँ। ओकरे बाद में यहाँ तब खाना पानी में यहाँ बाझो, नहीं तो पहले जाओ खाना पानी बाझ जाओ, चाय नाश्ता ना करो। ठीक है सासू अम्मा, लेकिन ई बताओ का बनाए खाना वाना? अरे पतोहिया, जवन तहार मन हो तवन बनाए डारो, हमसे सबसे पूछे के जरूरत नाई है। जवन तहार मन कहे बनावा करो, हम सब खाए लियन करबे जवन तू बनैबो। ठीक है ससुर जी। काव कही, केकरे दुआरी पर हम जाई, सारा सारा दिन बीत जाते हैं, हमें खाना नाई देती नहीं पेट भर के। आज तो पूरा दिन बीत गवा, मुँह के हमरे एक कवर नाई गवा अबहीं तक। अरे ये हमार रमवा, अब हम कहाँ जाई, रोटी पानी हमें नाई देती नहीं। अरे पहले कौनो जून दियत रही सूख रूख, अब तो वहौ नाई देते। अरे हे बहिनी, तू काहे ना चली जाती मोटका बिटिया के घरे? आज एक हफ्ता होइ गवा उन्हें गए, और हम देखी थे नौकरानी अस काम करत है, ना तो तुहें सुख से खाना मिले ना पानी मिले, तो हियाँ बैठ के का करबो? अरे हे हे बहिनी, जस तोहरे पूत पतुआ है ना, वस भगवान केहू दुश्मनो के ना रोजी करे कि यही में पूत पतुआ हुआ। अरे पूते पतुआ ताई मनई काहे मरत है कि बुढ़ापे पहिया हमार सहारा बने। अरे ये सबही तो अतना कुलच्छनी है, कुपंथी है कि तुसे और काम करवावत है, सहारा बने के कहा है। तो यही कहबे बहिनी, जाओ चली जाओ मोटका बिटिया के घरे, टहल तो दुनिया भर लियत है तुसे और खानो पानी नाई देते तुहें, तो का हवा पी के जीबो? काकी हे, ढेर ना बोलो। हाँ, जानू कि ना, अपने काम से काम रखो। और यह लियो, इनका गठरी मुठरी ले आए। जाए जहाँ जाए को तहाँ जाए आए। इन्हें हम खानो पानी देई और तैका यह सबसे हमार बदनामी करवावे। जाओ बुढ़ंचा, जहाँ मन कहे जहाँ जाओ। हाँ, और तू सब अपने काम से काम रखो, जाए के अपन अपन घर देखो, दूसरे घर ना झाँको। अरे हे हमार पतुआ, हमार गठरी मुठरी बांध के बहाई दियो, अब हम कहाँ जाई, कौने घरे जाई? एमेर काहे करती हो हमरे साथे? जातू नाई बूढ़ा अपने बिटिया घरे, तहार बिटिया अमीरे घरे होई गई, तहार बढ़िया सेवा सत्कार करे, नीक नीक बनाए खवाए पियाए। हम तो तुहें टेम से ना खाना पानी देई, ना तहार सेवा कर पाई। अरे हे दुल्हन हे, भगवान तुहू का एक ठो पूत दिहा है, तोहरे साथे ऐसे होए जैसे तू इनके साथे करत बाटू। जहिया बुढ़ाबो ना, ओदे तोहरो बड़ा दुर्दशा होए। अरे कहा नाई जात है कि दाई कठोलिया माई के आगे धरा बाटे, तो ढेर अन्याय ना करो, नहीं तो सह ना पाइबो जो भगवान अन्याय तोहरे साथे करिहैं तो। तो कही त बहिनी चली जाओ मोटका बिटिया के घरे, कम से कम तोहर सेवा सत्कार तो करे, तुहें नीक से खाना पानी तो दे, का करबो हियाँ, है नहीं तो। और हियाँ रहबो ना तो ढेर दिन ना चलबो, जो तुहें साल भर जिए के होए तो 6 महीना जीबो, अतना टहल करवावत है तुसे कि वैसे मरी जाबो। अरे हे दुल्हन, तुहें यह नीक लागत है, तुहें यह मंजूर है ना, तो हम जाइत है घर द्वार छोड़ के, रहो फैलारे। लेकिन हे दुल्हन, एक बात कान खोल के सुन लियो कि जैसे तू हमरे साथे करत है ना, वैसे तोहरे मायू के साथे होए। अरे आज एक ठो अपने सास के यहाँ बेघर करत बाटे, घर से निखारत ही हयू, कहियो तोहरे साथे ऐसे बीते दुल्हन, तो पछताबो। और वही दिन जहिया पछताबो ना, वही दिन कुछ ना तोहरे हाथ में रह जाए। बुढ़ंचा नहीं तो निखरत है को लात मार के तुहें निखारी है नहीं तो। अहे काकी हे, आज के बाद तू हमारे मुहारे ना दिखाई पड़े हो। जब देखो तब सब जनी मुंह उठा उठा के चली आते हमें बूढ़ा कहिया भरे सिखावे ताई, है नहीं तो अपन घर द्वार नहीं देखती है, ऐसा दूसरा के घर द्वार झाँके चली आवती है। तू बूढ़ा दोबारा घर में लौट के आयो ना, मन कहे जहाँ जाओ बह बिलाई जाओ, लेकिन हमारे मुहारे ना दिखाई पड़े हो। ए दुल्हन हे, तोहरे मुहारे पावे बिना केहू मरा नाई जात है। तोहरे बुद्धि पे है ना, तोहरे मुहारे कुकुरो ना मूते, और मनई कहिया आवे तो बड़ी दूर के बात है। हाँ, हाँ, जाओ, जाओ, घर बनवाना हम अपना रहत है, कुकुर मुतावे ताई नहीं। अरे बहिनी, पूछा ना कि फलाने घर यह हुआ है, तो सब जने कहिन, "हाँ, यह हुआ है।" कहूँ बहिनी दूसरे घरे तो ना आई गन, कितना बड़ा हवेली बाई। आज नहीं कहाँ सब है, केउ देखाई नहीं परत है। हमें तो लागत है बहिनी कि हम रहिए भटक गए। अरे क्या हुआ तू? और गंदा गंदा गठरी लइके घुसरी जाती है वहाँ, तुम्हें पता ना है कि क्या का घर हुआ ई? अरे हे हरि प्रकाश भैया, हे, ई कौन मेर बतुआते हो इनसे? ये हमार समधिन हुआ, समधिन। अरे काउ कहे अम्मा, समधिन हुआ तहार समधिन, हमें माफ कर दो अम्मा, गलती हो गई हमसे। हाँ, हाँ, ठीक भाई, जाओ चाय नाश्ता का व्यवस्था करो, तू जाओ ऐसे। हमरे मुहारे केउ आवा करे ना, तो उनसे ढंग से बात करा करो, चाहे जे हुआ है। अरे तो हमरे पतुआ का अम्मा हुआ है, हैं? तोहे तमीज नहीं है कि कैसे कौन मेर बोला जात बाटे, केउ गरीब दुखिया भी आई जाए, तो यही मेर बतुआ वसे। अरे माता जी, हमसे गलती होई गवा, अब यही मेर गलती ना करबे कबहू दोबारा, केहू से यही मेर ना बात करब। माता जी, हमसे गलती होई गई, हमें माफ कर दिहो, हमें यही मेर नाई पेश आवे के रहा तोहरे साथे। जाओ, जाओ बेटवा, हम तुम्हें माफ कर दिहन, अनजान में सबसे गलती होई जाते बाय। अरे समधिन जी, तू अचानक से आई गयो, और अपन गठरी मुठरी लइका है, और का भवा, काहे एमेर चली आयो? अरे फोन कइ दिया होती तो बेटवा के अपने पठाई दे जात, तुहें ले आवत। अरे हाँ माई, एको चक्कर बतइबो ना कि अचानक से चली आयो, का होइगा तुहें? वो अपन गठरी मुठरी बांध के। अरे ये हमार बिटिया, तहार भौजी हमें घर से निखार दीन, एक हफ्ता होइगा हमें खाना पानी ना दीन, खाली हमसे काम करवाइन बिटिया। हाँ? हे बिट्टी, हमें कौनो गली नाई देखान, खाली तोहरे घर देखान बिटिया, यही से हम तोहरे घरे चली आयन। हम सोचेन और कहाँ जाई, हमारा और कहाँ ठिकाना बाय। ए अम्मा, भौजी का तना बड़ा हिम्मत होइगा कि तुहें घर से निखार दीन? भैया कुछ नाई बोलिन? लेकिन भैया का बोलिहैं, वो तो उतना भर करत है जितना भौजी कहती हैं। अरे यही मेर केहू का औलाद नालायक निखर जात है, हम तो जनते नाई रहन, सपना में नाई सोचे रहन कि यही मेर परिवार होत है केहू के। अरे माई, ऐसे सबका औलाद निखर जाए, अपने माई बाप का यहाँ घर से बेदखल कर दिए, तो ई दुनिया कैसे चले, हैं? और बूढ़ पुरनिया महतारी बाप कहाँ जइहैं? अरे हे समधिन, तू चिंता ना करो, अगर तहार पतुआ लड़का नालायक निखर गवा, तो कौनो बात नाई है, तहार बिटिया दामाद तो है, हम सब तहार सहारा बनबे, तुहें रोवे और झंखे झुराए जरूरत नाई है। आज के बाद ना घरे तुहें जाए जरूरत नाई है, जब तक तहार मन कहे तब तक तू हियाँ रहो और आराम से रहो, तुहें कामो धंधा करे जरूरत नाई है, हमरे यहाँ नौकर चाकर लाग है, कौनो काम धंधा नाई है। अरे हे माई, तू रोओ ना, और आज के बाद हम तहार सहारा होई हम, और तुहें यह घर से जाए जरूरत नाई है, तू जिंदगी भर यहीं रहो, हम तहार सेवा पानी करबे, तुहें बनाइब खवाइब, तू तनिको चिंता ना करो। अरे ये हमार बच्चा, हमरे सबके घरे बिटिया घर के पानी नाई पीन जात है, लेकिन हमार मजबूरी इतना बड़ा है कि पानी के कहे तोरे घर का हमें खाए के परे, रहे के परे यहीं। हे समधिन, ई जमाना बदल गवा है और पुराने जमाना वाला विचार छोड़ दियो। यह जाने रहो कि ये तहार बिटिया नाई बेटवा हुए, वही कोखी में बिटिया पैदा हुआ थे, वही कोखी में बेटवा। तो ई सब ना सोचो, आराम से रहो और खाओ, कौनो दुख ना है तुमका। हमार प्यारे दर्शक भैया बहनी लोग, आप सबका ये वीडियो कैस लाग और ये वीडियो से कवन सीख मिला, कमेंट में यहाँ जरूर बतायो। दुनिया में यहाँ सब एक्के मेर नाई होत है, जरूरी नाई है कि बेटवे कामे आवत है, बिटियो कामे आवत है, चाहे जेके जौन सरियारी निखर जाए। और हमें अपने प्यारे दर्शक भैया बहनी से अनुरोध है कि जौन हमरे माई के साथे भवा है, वह अपने माई बाप के साथे बिल्कुल ना करे। कैसे बुढ़ापा का सहारा होत है औलाद। उषा यादव बहनी ढेर सारा इमोजी भेज के कमेंट किया है, तो उषा यादव बहनी आपका बहुत बहुत धन्यवाद हमरे यह वीडियो को देखे के लिए और हमरे वीडियो पे यहाँ कमेंट करे के लिए। अंजू वर्मा बहनी गुड मॉर्निंग भेजे हैं, तो अंजू वर्मा बहनी आपको बहुत बहुत धन्यवाद हमरे वीडियो को देखे के लिए और हमरे वीडियो पर कमेंट करे के लिए। हमार प्यारे दर्शक भैया बहनी लोग, आप सबका यह वीडियो को देखे के लिए और ये वीडियो कमेंट करे के लिए के के अवधी कार्टून के तरफ से ढेर सारा प्यार एवं बहुत बहुत धन्यवाद।